का यार मिस्त्री, एका सही से करा, नंबर 1 के काम करत हा ना? अरे का हमार नंबर 2 काम होए का? अरे कहत ही कि कुछ चाय पानी चाही का? नाहीं भैया, हमका तोहार चाय पानी ना चाहिए। सुबह रोज चार बार तू पूछ गया, चाय पानी चाही का? अब तक तोहार चाय पानी ना आई। मिस्त्री आ। अरे का गुस्सात हा, चाहत हो ले आई। मरे खिया सही मिस्त्री काम करा, चाय पानी ना पीते। आज चाहे जौन होइ जाए ना, बिना पैसा ले हमका जाए के ना है ना। सुनत ही पूरे गजो ना घरे भरे में टाइल्स लगवावत हा, हमार कर्जा देखते ही उनके छाती फाट जाती है, फिर से टाइल्स लागत है। 2 साल होइगा हमार जो ना कर्जा लेहे, अबे जो ना दे ना पावत हा। या का हो? किस भैया, कौनो दिक्कत का? ई का करता है? टाइल्स लागत या है। तोरो बहुत हरामी पंछी सूझिया का? का बा राजू? ए, 2 साल होइ गवा जो ना कर्जा लेहे, दे ना आवत हा। दे देबे यार, काहे गुस्सात हा, दे देबे। अबे कौनो लेट थोड़ी भा है। 2 साल के अबे तुम्हें लेटे ना भा बाटे, आय? अरे दे देब राजू। अरे कब दे देबा? जल्दी ही दे देब राजू, जल्दी ही दे देब। आज 2 साल से यही कहत हा, जल्दी ही दे देब, जल्दी ही दे देब, निकरत ना है ना तोहरे। अरे यार, तू देखत हा बहुत परेशानी में ही। का परेशानी है तुका? घर से लइके बहरवा तक टाइल्स ही टाइल्स चाप के लगवा देता, ओकरे बाद कहत हा परेशानी है तुका। यार ना समझ भाई, टाइल्स लगवावे के राज ही है एक ठी। तो हमरे पटीदरवा किहाँ लागत रहन, थोड़ के लगवाई, तो हम कहेन ओकरे चढ़ी चढ़न ढेर के लगवाई दी। यही ता लगवावत है राजू, और कौनो बात है ना। और दे दे पैसवा, काहे गुस्सात हा? कब देबा, ओका बतावा हमका, ना आज बिना लेहे जाब ना हम। अब ज्यादा दिन ना, 2 साल जैसे रुका रहे, वैसे 3 साल और रुक जा। बस दे दे, फिर 3 साल बाद दे दे। यही घर जब कंप्लीट होइ जाए, दे दे तो। तोरे घरे हर साल जो ना काम होता है, आय? और हमका पैसा 3 साल बाद देबा जो ना है। हम एका कुछ ना जानब ना, हमका आज पैसा चाहिए बस। अरे यार, सबर करा राजू यार, दे देबे। ए, 3 साल से सबरे करत ही हम। तो का यार राजू, हमार कमवा देखा ना जाता है का? का बा हो? तू के चला आया? राजू, लेके तो आज पूरा घरा बनत चला आवा, तीन ट्राली मोरंग खतम होइ गए, अबे तक तू हिसाब दे ना आया यार में। और ओकरे बाद रोज भेज देबे चेला का कि पाँच बोरी सीमेंट दे दे, संझा का होते हिसाब करी थी, पाँच बोरी सीमेंट दे दे, संझा का होते हिसाब करी थी। राजू, तोहार हिसाब अब आज तक भा ना है, पैसवा दे दे भाई। अरे यार, हराम के ना ले आए ही हो, कहा पैसा लागा हुआ खर्चा के, तू देबे ना कैसे होए? कहूँ भाग थोड़ी जाबे यार, आधी ट्राली मोरंग देत है, एक ट्राली के पैसा लेत है, नाहीं सही, हम दे देबे, जल्दी दे देब तोहार राजू। हमें तीन ट्राली खतम होइ गए, बकवास रुक जा। यार भैया जानता है, जौने दिन पैसा दइहैं, वही दिन तोका उठा देब, 2 साल से हमार पैसा ले आए हैं। यार इनका पैसा दे, तू बताई हम। तुम्हें यार बहुत ठग विद्या आवत है, आय? हम तोहार 2 साल से पैसा ले ही कि तू लेहे बाटे हमार, आय? का यार, इनसे पैसा लेके झूठ बोलता है यार में, और जो ना पुरान टाइल लगवावता, सेकंड हैंड कूड़ा कबाड़ा फर्जी वाली बात करत है। जानते यार राजू, जब सेकंड हैंड टाइल ठिकवा कहूँ लगवावत है, कहाँ है पैसा हमरे, बतावा? अरे यार, मिस्त्री और लेबर के पैसवा तो देत होबा तू, हाँ, रोज रोज नगद नगद। अरे भैया, का पैसा देत है? हाँ। 2-2.5 महीना से काम लगाए, यही कहा थे कमरवा कंप्लीट कैला तो पैसा दे, बरामदा कंप्लीट कैला तो पैसा दे। आज देखा यार, दुआरे आई का, ये भी कंप्लीट हो गया, का पता पैसा दे। रख सारे, दर नहीं चाहते, रख। अरे गड़िया ले जा अपन। देखा तो हाँ, पैसा देबो के ना दे, तू हमार का देबे? आज के बाद से उबे न करब तोरे। तहूँ रे बहुत नीच आदमी है रे, आय। यही करनी आटे जो ना तोर कबो जो ना उ ना हो, भला ना होए, ठीक है? ये हमार भला ना होता है। ए ससुर नहीं के आपन भला तो जो ना होता है, हमें सके अनभल कह के, ठीक है? अरे राजू नहीं के तोहार कौन अनभल करे है यार? देखा ता तुहिन तो कहा तोहार भला ना होता, हमार घर दुआर बना ता भला ही तो होता है। आपन भला तो करता है नीचऊ, हमें सके अनभल कह के। आज के बाद सुन, तोरे दुआरे कबो कदम ना रख। नीच कहूँ के। यही सोचत रहेन हम कि हमरे दुआरे आज के बाद ना आवा। भले चार बात सुनाई, लेकिन आज से मुक्ति तो मिला।